हाँ, तू आराम करा, सो जा। हाँ, ठीक है, हम सोवत है, का जबरन सोवाई देबा का? लेट जा ना, सारे देख ले हैं ना। ये केउ जान न पावे। झुक, तोर बापा सारे झुके हैं। झुक सारे, झुक, तहूँ झुक, तहूँ झुक, तहूँ झुक। सारे हम पुष्पक झुका दे, तोहार का औकात, ठीक बा? हम आगे ना जाई पाउब। अरे भागा, तोहार मनसेधू आ जाए। अरे बहुत ज्यादा थक गई, हमार सांस फूलत है। अब हम मर जाब ज्यादा भागब तो। अरे मर जाबू, भल में से मर जाबू, लेकिन भागा। अरे नदीगाड़ू, जब मरिन जाबे तो हमार तोहार प्यार कैसन होए? तोहार मनसेधू आ जाए ना, तोहू के मारे, हमहू के मारे, दुनिया में कहानी खतम हो जाए, भागा। तू भगा के ले चलता, अगर हमरे मनसेधू के पता चल गया तो हमार मनसेधू तोहार सब बोटी कहीं ना जान ला, बहुत बड़ा डाकू बाटे उ। अरे डाकू हो चाहे बदमाश हो, ठीक बा, हियां से ना बहुत दूर भाग चला, बहुत दूर, वो हमका तक पकड़े न पइहैं। तो भाई कोरा लिया चला, मैं से ना भाग पाउब। अरे बस 5 मिनट और भागा, बस 5 मिनट, 5 मिनट भगबू ना, ओकरे बाद आ जाए रेलवे स्टेशन, बैठ जाब ट्रेन गाड़ी में, ओकरे बाद चला चला बम्बई। अरे हम एको मिनट ना चल पाउब, दम तोड़ देबे। अरे रानी, कम ऑन, कम ऑन Rani, come on, बस 2 मिनट। नहीं। कम ऑन, कम ऑन। थक गई। ना भाग पाबू? नहीं। अब, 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 2 मिनट, 2 मिनट। हाँ, का बा? छोड़ा, हम थक गई बाटी। अब हम ना चल पाउब, हमार गोड़ जो ना रचको ना चले जाना कि नहीं। अब भागबू घर आई? अरे हम ना भाग पाउब। हाँ? हम ना भाग पाउब। हम ना बस, बस, 2 किलोमीटर और बा स्टेशन हियां से। नदीगाड़ू, जब प्यार करे हा, डरत काउ करे बाटे? हमरा मनसेधू के सामना करा ना तू। अरे तोरे मनसेधू डरात थोड़ी है हम। हाँ, डरात नहीं है तो ओकर भगावत हा, ओकरे सामने लेके भागा ना हम। अरे भैया, जब केहू के मेहरारू के भगाए के ले जाब का उ चूड़ी पहने कुछ बोले ना? हाँ, बोले तो हइये ना, तो ओकरे सामने हमें ले चला भगावा। ऐसे ले चलत बाटे नदीगाड़ू, अपने मनसेधू के मारे के डर से ना हम तोरा भगवाई में निपुर जाबे। अरे हम कहते 2 किलोमीटर और बा स्टेशन, चला गाड़ी बैठ, चल, चला बम्बई, वहीं अपने से प्यार किया जाए, मजा मारा जाए। अरे तोहार प्यार उफर पर जाए, अगर हमें पता होत ना ऐसे भगाई भगाई ले चलबा, तो हम तोरे साथे आवे बरे रचको तैयारी ना होइत। और तू ना जानता हमार मनसेधू कितना खतरनाक बाटे, उ बहुत बड़ा गुंडा, बहुत बड़ा माफिया बाटे, जानता। ओकरे हाथ में हमेशा चाकू, तलवार, बंदूक रहत है और 24 घंटा ना खाली जंगले में रहत है, घरे आवत होत ना, चोरैती छिनैती करत है बस। तू भागबू तो का घेराई हम। हम ना भाग पाउब। तो चल। अरे हम ना भाग पाउब। हाँ? हम ना भाग पाउब। हम ना। अरे हम ना भाग पाउब। भाग न पाबू, वहीं आ जात, काउ करबू? आ जा तो ओकर सामना करा ना, तू का तब ना डराए। तब तो फोने में कहत रहू, "राजा हमका भगाए ले चला, हमार मनसेधू हमका टाइम ना देत, दिन भर जंगले में रहत है, डाकूगिरी करत, जवन आए लिए लगा, मुर्गी मुर्गा मार खात है, घरे एको बार ना आवत।" हाँ, तो कहत रहे भगाई ले चला ना। हाँ। इतना ही कहत रहे पैदल भगाई ले चला, गाड़ी मोटर कई ले ला रहन, समझे कि नहीं? और हमार मनसेधू ना चिरई कौआ चील नाहीं मारत, उ ना सीधा मनसेधू के ऊपर वार करत, मेहरारू के ऊपर वार करत। अगर मनसेधू कोनो परदेस से आता कमाई धमाई के ना, उनका गोली मार के जितना उनका रुपया पैसा रहे सब छीन ले, मेहरारू आवत है ना, उनका गहना गुरिया छीन लेथे। ई बतावा, तू हमका डरवावत ना अपने मनसेधू से? डरवावत ना ही, जौन बात आए तो हकीकत बतावत ही। हम ओसे नदिया से एकदम पगलाए गई बाटी। हमरे लगे ना आवे के ओकर पास टाइम ही ना रहत रचकऊ। तोहरे मनसेधू के ना खून खौलत होए, अगर सार हमका पा जाए, मार डारे, ऐसी बढ़िया चला निकल लेवा जाए। तो कहाँ? अरे तो का यहाँ जंगलवा में कहाँ से हम गाड़ी मोटर लाई, हेलीकॉप्टर? चला अबे 2 किलोमीटर बाद स्टेशन, स्टेशन आ जाए हुआँ, ट्रेन आए, बैठ के भाग चलब। तो 2 किलोमीटर कह के ना, हमें मजे दूर भगाई ले चलता है। अरे भाई बस चला, प्लीज यार, प्लीज। नहीं, नहीं। प्लीज, हमरे प्यार कसम है तोका। अरे हमार हिम्मत नाहीं पड़त बा। रावण के प्यार की कसम है तोका। कौन रावण? रावण जवन रहे, रावण रामायण में। अच्छा, रावण नाहीं का, रामायण के भाई तू? चल, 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 भाग, चल, हम प्लीज। ना भागब। चल, चल, प्लीज। जान ला, प्लीज। मनसेधू बहुत खतरनाक बा, अगर ओकर को पता चल के तू भगाए बाटे, तो हमरे साथे साथे तू उड़ाई देऊ। अरे, जब देख पाए तब ना, ऐसी बढ़िया, ओकरे जाने से पहले भाग चली। हे, ई तू जंगलवा में आई बाटे का? हाँ। उ जंगलवा में रहबो करत है। अब, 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 अब। सरदार, तोहार मेहरारू भाग, तुम्हें क्या मारता है? ए, ससुर की नाती, हम दिन रात जंगले में बिताई देत बाटी, हमरे घरे के देख रेख तुहिन करत बाटा, हमरे घरे तुहिन तो रहत बाटा सारे, तोहरे रहत में हमार मेहरारू कैसे भाग गई? का तोहरे मेहरारू के लेके बैठे रे का? लाइक बैठे नाहीं बाटा सारे, हमरे घरे तुहिन तो रखावत बाटा, हमरे घरे तुहिन चौकीदार हा सारे। सरदार, माफ कर दिया। तोहे हम सारे कब्बो न माफ कर पाई। अगर हमार मेहरारू संझा तक ना मिली, जैसे लील गाहे के बोटी बोटी नाहीं बारित, वैसे तोहे बाल दे, ध्यान दिल सारे। सरदार, चला हेरा जाए। चल सारे, चल। रानी, ए रानी, कहाँ बाटू? देखा तोहरे राजा आइ गए, तोहइ हेरइ। जल्दी निकरा बहरे रानी। सरदार। का रे? तोहइ पता तोहर मेहरारू काहे भागा? ससुर के नाती ओका हम पूरा सामान खाए पिए वाला लाली, लिपस्टिक, पाउडर, काजू, मुनक्का, गांजे रहे। उ कजनी कहाँ भाग गई। हम्मे लागत बाटे जरूर कौनो सार नैन मटक्का के ओका लइके भागा बाटे। हम बताई काहे भागा? हाँ। तू ओका सही टाइम दे नाहीं पावत रहा। के सर सही टाइम ना दे पावत रहे, हाँ? मतलब ओके लगे टाइम ना दे पावत रहा। ए, ससुर की नाती और कितना टाइम दे? मेहरारू का चाही? एक खाए पिए के चाही और का चाहिए? दिन और रात जंगले में बाटा तो ओके टाइम दे नहीं पावत, का होए? हमार मेहरारू ऐसे ना रही, जरूर कौनो सार बहका के लेके भागा बाटे। अगर मिल गए ना उनकर बोटी बोटी बलवाई देब तो यहाँ बस। चला। रानी, कहाँ बाटू? अरे माई रे, कौन है सरवा जौन दुपहरिया मेहरारू भगाए के लग जात बा? ई सरवा एकरे अखिए मोतिये बिंद होइ गयो बा। भागा सारे, मर जा, भगवान करे तोहार एक्सीडेंट होइ जाए सारे, जिंदगी न जी पावा। होए ससुर, चाहे जहाँ जाए, हमसे क्या मतलब है? अपने रानी की याद में हाथ गोड़ टूट जाए चले, लेकिन हम अपने रानी के हेर कर हवे चाहो जैसे। सही कहा तो सरदार। चेला चांद बटा, हाँ। हमरे बहुत जोर भूख लग गया है, जा देखा खेत में कुछ फरा होए, तोड़ के लेके आओ तो। ठीक बा सरदार। जल्दी से लेके आओ, भूख हमरे बहुत तेज लगा है, भूख आज बर्दाश्त न होए। हेर जल्दी से, जल्दी से, जितना जल्दी हो सके उतना जल्दी लेके आओ। ला सरदार खा। अरे सारे, एक कोहड़ा खाब रे, कोहड़ा खाब हम। कोहड़ा सारे पकाई खाई जाते, कच्चे नहीं खाई जाते। हम तोहई कह रहे खीरा काकर लेके आओ तोड़ के। सरदार, खीरा ना त का करी? खीरा ना त कोहड़ा सारे तोड़ के ले चला बे। लेकिन सरदार यार, गंगू कहाँ चलता है? अरे सारे, तोहई कुछ पता है? गाँव में कुल छिनरा रहा थे। हमरे मेहरारू के जरूर कोनो बहकाई के लेके आए हुई, गाँव में रखे हुई। लेकिन सरदार, हाँ। तोहार मेहरारू जंगल कोरी गई हो ना? हम तोका सारे समझावत पर तोर सुनात नहीं बाटे। ठीक बा। गाँव के छिनरा जरूर हमरे मेहरारू के लेके आए हुई बहकाई के। हाँ, चला देखाई। आ पीछे पीछे। ए, हे। का? एक की एक तो मेहरारू देखा जात के? हाँ, देखे तो एक मेहरारू, एक लौंडा ऐसे भागत खूब तेज गएन है। खूब तेज? हाँ। चल दिखाओ तो, चल, चल, हम चल। ना जावे, हम का करे जाई? ए, चला तो सारे गोली दाग दे हैं। अच्छा, वो मेहरारू के रहा? अरे, हमार मेहरारू रही, एक मिली सार बहका के लेके भगा बाटे। अच्छा, हम्मे लागत के मर्द पैदा होई गए, तोहका टक्कर दे वाला, तोहार मेहरारू तोहरे आँखे के नीचे से लेके भगा बाटे है। मर्द होई इतना मिल गया ना, उनके गाड़ी हम दर्द कर देबे, गोली ठाई ठाई दाग देबे आज हम। अरे, सिर्फ भौकाल बनावा बस, गोली ठाई ठाई मार देबो, हालांकि भगा कुछ ओकर उखाड़ पाया है। तोहे सारे कुछ पता बाटे, 80 गाँव में हमार दबदबा चलत है। आज एक चापे ना सही हो जाई कि वो दूसरे के मेहरारू लेके भाग पे ही। हाँ, जा देखित कितना चापत जा। अब फालतू बात ना किए, दाग देब सारे, डाकू है डाकू। हाँ, डाकू आज जा, एक दागा, ठीक है। चलो रे। हाँ, जा निकला। ये हमार घर है, हमरे घरे में एसी, कूलर, फ्रिज कुल बा। कुछ ना आइबे, ठीक बा? तोका ऐसे गर्मी में रहे के पड़े, हाँ? अरे बाप रे बाप, ऐसे अच्छा तो हमार मनसेधुए रहन, हमका हर एक सुख सुविधा देत रहन, बस बात इतनी से रही कि हमें टाइम ना देत रहन। हम बहुत पछतात है तोरे घरे आई के, हम जात है। अरे सुनबू, हम तोका टाइम देत ही, टाइम से बढ़ के कुछ ना हो, ठीक बा? टाइम वही आजकल जमाने में कुछ ना हो, समझे? आज के जमाने में सब पैसा होते मनी, अगर पैसा है ना तो 76 जने यही 76 जने जाइए, ई टाइम नहीं पड़ी का करब? जब घर में खाए पिए खाइए ना, कोनो सुख सुविधा होबे न करे, तो टाइम लेके का चाटब का, कई दिन टाइम लेके बिताऊ? आ जब टाइम कौनो जरूरी ना आया है ना, तो तोहार मनसेधू तोका कुल गांजे रहा, का हमसे प्यार के, उ का मेरे साथे भागू? अरे, उ तो बस गलती से तोसे दिल लग गए रहन, हाँ। हाँ, दिल लग गया, अब जौन कहब ओका करे के पड़े। अरे, ई पतरा, एक पतरा में कितना भपका, तुम्हें पता बा, गर्मी में इसे गरम गरम फेंकत है हवा। अरे भैया, चला, प्यार के हो तब का, प्यार के हो तो प्यार में इतना दुख ना झेल सकतू। अरे, प्यार में दुख काहे ना झेल सकत, लेकिन एक दिन, दुइ दिन के लिए दुख होते, अब इतना आजीवन के लिए हम दुख ही झेलब तोहरे प्यार में। अरे, तो टेंशन झेले, गाँव से जानता हूँ कि चोराए लियो जाए के एसी, कूलर, फ्रिज, चोरे के मेहरारू तू आवे क्यों डाकू के? हाँ, तो डाकू के मेहरारू है ना, लेकिन हम चोरी ना सीखे है, जाना के ना। अगर तो हम अपने घर में रखा ही कहा है, तो तोहे कुल सुख सुविधा भर के रखा ही पड़े। का तोको चाहत बा, का चाहत बा? एसी, कूलर, पंखा और दुई तल्ला क बढ़िया मकान, हर एक रूम में तीन तीन चार चार एसी होए के चाही। अरे भाई, हम लगवा दे, चला, लेकिन अंदर चला ना, आ जा सार। तोहार मनसेधू आ जा सारा, देख ले। अब तना सार कौन ओर से निकरू जिन बाहर। आवा, जानता हूँ हमार बिस्तरा ही है यहाँ, तोका इहाँ हमेशा लेटे के बा। तोका जवन चीज चाही, जानता हूँ, हमसे एक बार बोल दिहू, तोका हिलाई दरिये हम दे देब, लेकिन गलती से बाहर जिन निकलू, ठीक बा? नजदीक गाड़ू, हज्जा गाड़ू, निबहरू, अगर हमरा जना लैट्रिन लागे, बाथरूम लागे, तो हम कहाँ जाब? कहीं तोरे खटियो पे कइ देबै? हाँ भाई, यहीं कइ देहू। यहीं कइ दू। हम तोरे त मलिच्छिन ना बाटी, समझा? अगर हमरा कुछ लागे तो हम बहरे जाइबै। चला ठीक है, अगर बहुत ज्यादा जरूरी रहे तब भाई बाहर जाओ, लेकिन लग से अपन काम खतम कर चले आओ अंदर, ठीक बा? नहीं तोहार मनसेधू देख ले, मारे एकदम ना नरक मचाई दे। जब तोका हमरा मनसेधू के इतना डर रही तो का करे इतना बड़ हिम्मत करे भगाया हमें? अरे तोहिन तो बार बार कहत रहे हमका भगाए ले चला, भगाए ले चला, हमका ये निक नाहीं लागत बा। हाँ, तो हमका देश परदेश भगा के लेके चलता, का करे गाँव लेके आई है? अरे भाई, एक आध दू दिन यहाँ रखब, ओकर बाद ट्रेन ना कहाँ मिली आज? हाँ। अब ना जब ट्रेन रहे, टिकट बुक करा, तब ले चला तोका बम्बई। खाली तू हमें बहकावत रहा, तोहार ट्रेन व्रेन कुछ नाहीं रही, जाने? ठीक है, हम जल्दी तोका कुछ खाए पिए के लाई थे, सबेरे से भगते ही हमरे पीछे पीछे, भुखाई गए होबो ने। ठीक बा, जा। का खाओ बतावा? हाँ? हाँ। जौन लिया देबा तौन खा लेब जा। या जवन लिया देब, हम तो गोबर लवाई, गोबर खाबू? गोबर ना खाब, गोह खाब लियो बा। जवन तू खाबू, मुँहे लेके आऊ। हाँ, तो जा, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर जौन पाए उठाई लिया। चला ठीक, जाते हैं। हाँ, जा। हाँ, तू आराम करा, सो जा। हाँ, ठीक, हम सोवत है, का जबरन सोवाई देबा का? लेट जा ना, सारे देख ले ही ना। ये क्यों जान न पावा जर से। भैया चल खाना खाई ले, उठ हे। अरे, हे, हे मेहरारू, तू के हू? हे उठा तो तोका मार भगाई। अरे बहिनी के हू ना, तोका जानता ही ना पहचानता यार, को लड़के मेरे भाई बिस्तरा पे। कैसे हमका मार के भगाउबू? अरे तू के हू बतावा? कैसे ना मार भगाउबू, जिसला तू हमारे रिश्तेदार हू। का ईंटों से मार के कपड़ा फोड़ देबू का हमार? फोड़िन देब, निकल जा नहीं घरे अपने। अपने भैया से पूछा ना हम के है और का वही का करे आई यही। अच्छा, हमरे भाई नौकरानी लाई हन का? बहुत ज्यादा बोलता हूँ उल्टा। जा निकल घरे। हम ना जाब। रुका, देखी केकर फोन आवता। हाँ भैया, शांत रह, तोका बताई थी। हाँ भैया, बोल। हाँ, सही बिट्टी, हम जानते हैं कि मेहरारू लेके आई, ओका कुछ बोले जिन, ओका टाइम टाइम से खाना पानी दे दे। अरे नदी गाड़ू पहले नहीं बताई पाया। हाँ, हाँ, खाना पानी दे, तोर भौजी आई है। ठीक बाटे, हम खाना पानी दे देब, रख फोन। अरे यार, तोका पहले ना बताई दे चाहत रहा कि तू हमरे भाई के मेहरारू हो। पहले कैसे बताई दी? हमका थोड़ी ना पता रहा तू माना ना हो ऐसे झरझौसी। अरे हे, हे, अब हम मार देत कपार थपार फाट जात तो कोनो मतलब गिरत। तोका बता दे चाहत रहा, तोरे भैया हमसे बियाह कई के आई हैं। हाँ, त हमहू तोका मार दे, तोहरो कपार फाट के भेल लाई जात। चला ठीक बा, खाना ना खाए के आई हो कि खाबू चली? कहाँ कुछ खाए बाटी, भागी भागी फिरत ही। चला ठीक बा, खाना ना खाई ले। चला ठीक, हम टॉयलेट के गावत ही तो। ठीक बा, टॉयलेट के का, हम चलते खाना निकाली थी। आहा, का रानी, कहाँ यहीं भाग के आई बाटू बतावा? तू हमसे ही बच के भाग के यहीं चली आई बाटू। बताओ का करी आई बाटू, का करी? डाकू राजा सिंह, तू हियाँ कैसे? भुलाई के अपने मनसेधू के देखते ही मन ना भुलाई के तू। अरे तो जौन बाटे हम ऐसे घूम जो कुछ नहीं, अब फालतू बकवास नहीं करा। ई बताओ तोहे कौन सा भगा के लेके आया सा? कौन भगा के लेके आया सा? अरे हमें केउ भगाए के ना लेके आई बा, हम तो जौन बाटे ना ऐसे घूमे टहरे आई रहे। 7 किलोमीटर जंगल डाक के यहीं आई बाटू घूमे टहरे। ए, चल दिखाओ कौन है, चल। अरे चल। हमार बात तो सुनबा। कुछ नहीं सुनो हम, चल, चला। अरे चला तो हम बताई थे। बुलाओ सरवा के, ए, कौन है? ए, कौने के इतनी बड़ी हिम्मत होई कि डाकू के मेहरारू के भगा के लेके आई? बुलाओ ओका, जल्दी बुलाओ। जैसे जंगले में लील गाय है, सियारे के बोटी बोटी काटित ना, वैसे ओकर आज बोटी बोटी काट दे। बुलाओ सारे जल्दी। अरे जब जंगले में आराम से रहा, तू ही रहा होता, का करे उछल कूद मचावे हियाँ आई के? रानी, हम तोहरे प्यार में एकदम पगलाई गए रहे। तू ही बतावा का करे हमें छोड़ का हुआ? हम जानत बाटी तू अपने मन से ना आई बाटू, तोहरे ऊपर जरूर कौनो न कौनो जादू टोना करे बा, तबे तू ओकर साथे भाग के आई बाटू। बुलावा कौन है सर, जल्दी बुलावा तू। अरे सुन। बुलावा। कौन है? कौन है तई? ए, तई कौन है रे? तई कौन है? तोर बाप ही हम। तोरे रे चोटेर नाहीं लागत बाटे, देखत नाहीं बाटी, बड़की बड़की मोछ, बड़की बड़की बंदूक, हम ही जंगले के डाकू। हाँ, करियो लील गाय साहब, बड़का बना डाकू, अपने घरे खोबा डाकू, हमरे घरे के नाहीं समझा। अब्बे मार के दुई कंटा पे भगाए देबे। बदतमीज लड़की, तोहरे डर नाहीं लागत बाटे? तोर भाई हमरे मेहरारू के भगाए के लेके आई बाटे। कैसे मेहरारू रे? तोर हमार भौजाई है, समझे? ए, तोर भौजाई नहीं, हमार मेहरारू है ने। भौजी का बोलता उल्टा सीधा? बतावा, बतावा, तू बतावा। ए, हाँ, ये हमार मनसेधू है। अच्छा, ये आई करियो तोर मनसेधू? तोर भाई जबरदस्ती हमरे मेहरारू के भगा के लेके आई बाटे, तैं अपने भाई के बुलाओ, आज ओकर लाश गिर जाए, लाश। अरे हे, हे, तोरे जैसन डाकू ना, हम ऐसे मार मार ऐसे भगाई थी, समझे? चल निकल यहाँ से। ए, ए, भाला दे, भाला दे, भाला दे। नहीं, राज, राज, हाँ, हाँ, हम माफी मांगत है, एकरे कहती से हम माफी मांगत है। भौजी हे, अब तू हमका ना जानतू, तोहर नंद ना एकदम पावरफुल है। और ते बताओ, हमका कटबे? हाँ, काटा। हमका कटबे? काटबे हमका? हमार बंदूक देख के तो डर नहीं लगत रे। बंदूक ही तोर गाड़ी में डाल देबे। आ, ये बताओ, का बात है? आ, ये बोला। भैया, आ गयो की रे? तहिन सारे हमरे मेहरारू के भगा के लेके आए, तहिन सारे। हाँ, भगा के लाए, का करबा? रानी तो है जबरदस्ती लेके आई ने। हाँ? जबरदस्ती लेके आई ने। कौन रानी रे भाई, उठा के पटकन ना मुँह दे बछल से। ए, हमार मेहरारू है, फालतू बात नहीं। ए, देखा, ए, जबरदस्ती ना भगा के लाई है, उनके मर्जी से भगा के लाई है, वो हमसे प्यार करती हैं, हम उनसे प्यार करी था, टिंचू टिंचू, इस्टू इस्टू। रानी, तू हमसे ना ऐसे प्यार करत हो? अरे, हे नदीगाड़ू, का बताई, हमार भौजाई, हम बतावत ही ना। ए, हमरे मेहरारू के बोले दे, तैं बीच में जिन कूद, नहीं दाग देम ना, साफ हो जाबू। अरे, हे नदीगाड़ू, तोहर जैसे बंदूकी ना तोर गड़ी में डाल खड़ा कर देब, अगर ज्यादा बोलबा। तू सारे हमरे मेहरारू के भगा के ले चला आया जबरदस्ती। जबरदस्ती ना ले, हमसे प्यार करते तब भगा के लाई है। सारे पूरा खर्चा पानी हम उठाई, प्यार तू करबा सारे। और का? प्यार करबा? हाँ। आज तोरे हम प्यार के भूत उतार देते हैं। बेटी, ए। रानी, हमरे प्यार में कौन कमी रही, जौन एकर साथे भाग जाओ सारे के? नदीगाड़ू, यही बंदूकी ना तोर गड़िया में डाल देब, समझे? देखा था, जौन ये चिरई मारे वाली बंदूक ले आया ना, तोरी की नहीं बंदूकिया ना, 20 घर में रखे, 20 ठे। अगर ज्यादा बोलबा ना, अब भाई दाग देब, ठीक बा? तोहार डाकू तोरे गाड़ी में डाल देब। ए बचवा, ए, ई चिरई मारे वाली बंदूक ना होय। छोड़, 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 छोड़। मन भैया, दाग, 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 भैया। छोड़, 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 बंदूक छोड़, बंदूक छोड़। आ, बताओ। ससुर नहीं ते, बड़का डाकू बा ससुर। बैठ, बैठ सर, बैठ। बैठ। बैठ, बैठ। तो का लक्षण है तो रुक जा। बैठ रे। बैठ, बैठ, बैठ। हाँ। चाट, चाट सारे। हम ना चाटब, डाकू कबो झुकते नाहीं। ए, इधर इस खोपड़िया ना छेद देबा। रुक जा, रुक जा। डाकू कबो झुकते नाहीं। नहीं। डाकू कबो झुकते नाहीं। नहीं। ससुर। झुकही तोहार बापा सारे झुकही। झुक सारे, झुक, ताऊ झुक, ताऊ झुक, ताऊ झुक। सारे हम पुष्पक झुका दे, तोहार का औकात, ठीक बा? हाँ। और झुक, और झुक। झुक। रानी, तू हमें छोड़ के आई बाटू ना, बहुत पछताबू। भौजी हे, बिल्कुल टेंशन जिन ला। हमरे घरे ना तो कथो कमी ना होए। आज के बाद ए हमार मेहरारू है, तोर मेहरारू ना होए। अगर इनके पीछे आउबे, जान से जाबे, ठीक बा? मारी? नहीं, नहीं भाई, छोड़ दे। रानी कहबे? ना, ना, ना कहबे। रानी कहबे, दीदी कहो, दीदी कहो। ए, दी, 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 दी। हाँ। ससुर बड़का डाकू बना है। गोड़ धर, गोड़ धर। गोड़ धर, गोड़ धर। निचवा नहीं, निचवा नहीं है, चपावा। सबके, सब गोड़ धर, सबके। सबके रख। गोड़ धर। खुश रहो, खुश रहो। डाकू बन। और सुन बात, आज के बाद ना ससुर डाकूगिरी छोड़ के जाके तो गाँव दो पैसा कमा, मेहनत करा, ठीक बा? गरीब मनई के सतावा ना करा। ए, हाँ। तू हमार मेहरारू लेके भगा बाटा, लेकिन हमरे रोजी रोटी पे सवाल जिन किया। मारी, मारी, मारी। को कहो रे? नहीं भैया। चाप बा, मर जाबा। ससुर चाप देब, आन्हर हो जाबा। ए, छोड़ दे भैया, छोड़ दे। निकल, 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 निकल। रानी, हम तो रानी ना हो तो ससुर रानी हमारा ही। हम तोसी देवदास से ज्यादा प्यार करत रहे, लेकिन तू डाकू के धोखा दे के अब हम बागी बनब, बागी। ससुर चाहे बागी बना, चाहे झाली बना, लेकिन ऐसे निकला। जात बाटी हम, हाँ, जा। लेकिन लौट के जरूर आऊ। तो का कहे? लौट के आऊ, मार रे, फाड़ जाए, लौट के आऊ तो। ना आऊ भैया, ना आऊ। हाँ, जा। ए, चल रे, चल। जा। ए, माँ, बंदूकी दे देते ना। ससुर कुछ ना मिले भाई, कपड़ा उतरवा ले। ए, चल रे, भाग, भाग। भाग। भौजी तो कथऊ टेंशन जिन लो यहीं घरे। देखो, तोहार मनसेधू बड़का डाकू बनत रहा, ओसी बड़ा हम खतरनाक है, ठीक बा? तू चला घरे में, कोनो टेंशन जिन लिहू। चला। चला, चला घरे में। हम आज क्या बाथरूम लैट्रिन बनवाई थे।